ई कहाँ हो सूट बूट पहिन के हीरो बन के तू जाता हो? काहे, सूट बूट पहिन के खाली हीरो हीरो बन सकत है और केउ नाई? तो का भा बड़के बप्पा, नीक तो लागत हो, पहिने रहो। देखो मोटको, हमार पतोहियो कह दीस, नीक तो लागत हो बप्पा, पहिने रहो। हम जब तो एक रोज नीक नेउर कुछ पहिन ली, ताहे तो जुरती न करकच करे लागत हो कि का करे नवा पहिन लियो, का करे पहिन लियो, काम धाम करे के रहत है घरे। अरे तो मोटकी, बनावटी थोरो ना पहिने हई। सुखे कहा था कि आज चला चलो दिने भर मा लौट अइबे, अपने ससुरारी जात है। तो कहा था चला चलो तुहूँ बड़के भैया, अब्बा साथे फिर चला आयो संझा भरे म। तो मोटकी जानत है कि जब बड़ा भाई होई तो थोड़े ठाटो बाट अलग होए के चाही कि नाई? लाओ दे दे 500-600 रुपया, मिठाई उठाई खरीद लेबे, जेठ होई जात हई। तो ई का करे भला बस सुखे के ससुरारी जाए लाग्यो, खर्चम खर्चा बढ़ावे, चार ठो लड़के होन के ससुरारी मा उन्हन क चलो 100-100 रुपया दियो। अरे तो मोटकी कहूँ मेहरारू होई रे, मेहरारू होई कि चली रुपया बांटी? जब तोहरे लोग कहूँ जाओ तब शोभा देत है, मर्दन का नाई, वो मेहर कुल्ली वाला काम होत है, जौन मर्द अपना रुपया बांटे लागे ससुरारी जाए लड़कन का। हाँ तो चलो ठीक है, जब तोहरे इतना दिमाग है तब तो जानो ठीक है, हम तो जानी वहू लुटा के अइबो। ये मान लियो 500 का मिठाई खरीदब तो 1000 रुपया तो सब जने गोड़ धरिहैं हमार, जेठ बड़ा रहब। हाँ तो गोड़ धराई जौन पायो, ओका संभाल के धई लियो अंदर जेबी मा, नाई तो हुआँ बस सुखे भैया राही मा उतना खर्च करवा दिहैं तहार। अरे मोटको, तू आजै कुल सिखा डरबू हम्मै, चल के पैसा दियो। तो कहाँ से हम दिए हो? तू भला बा, तहार बहुत खराब आदत है। दिहे रहत हो 100-50, बस ओकर बदला कहियो 500-600 मांगे लागत हो। बाढ़त है रुपया का हमरे लगा? हो देखो मोटकी, झूठ ना बोल, 100-100 रुपया महीनवा भरे में 1000-1500 दे होइला तुहा हम। हाँ तो कहूँ पूरा महीनवा दियत हो, अरते बिरते दियत हो। मोटकी जानी थे तहूँ बचाए हुआ बेचाबे नैहरे लुटैबे अपने। जितना पैसा दियत हई, लई जाई वही नैहरे के मनइन का पुलुक पुलुक खवाई कि बहुत अच्छे घरे हमार बियाह गौन भा है। सखी सहेलर का पार्टी दिए लागत ही। कुछ ठेला ठुली बिकाए आई तो कहिया, "अरे खाई लो, हमरे तरफ से खाई लो।" मोटकाओ, तब तो एक एक रुपया तू बटोरई लियो, जाके भौकाल बनावे करती। रहे दो बप्पा, रहे दो ना, बड़की माई का तना बोलो। अब बड़की माई बोले लगी है, बस अब होई जाए दोनों जने में ही कस के। कहो, तो का करी, आपन इज्जत ना बनाई? चार ठो सखी सहेलर इतने अच्छे अच्छे घरे पड़ गई सब है, अब आवती हैं, अब गोल बनाई का सखी सहेलर लोग का खवावती हैं, आज हमरे तरफ से, आज हमरे तरफ से, तो हमहू खवा दियल करी था आज हमरे तरफ से। तुहा कौनो बात दिल का बतावे का नाई चाही, एक रोज सूतत का राती में बताई दिए रहन, तो तू जानी गयो। मोटकी तनी मरकहा बैल है, तकिया चढ़ाई के हमसे कम बोला कर, नाई तो देख लिया बगलिए बांस गाड़ा हब उखारब। उखारो, उखारो तू बांस उखारो, उखारो, देखी तोहरे कतना जांगर होइगा है, अब बड़ा जंगराइत होइगा हो नहीं। मोटकी नहीं का जांगर अजमावत ही मोटकी, रोज बड़े सवेरे उठ के झाड़ू पूरे घर मा हम लगाई था, ओकरे बाद कही जाओ गैसो पोंछ लियो, गैसो हम ही पोंछी था। देखो किसी कोयली के सामने पूरा बात बतावत है, कोयली जाई सबसे कही। दतवे पीस पीस हई झिनको पप्पा के जान लो तू। हाँ तो मोटको कहब तो काहे ना कही। रहाई दियो बप्पा, रहाई दियो, बात ना बढ़ाओ बप्पा, रहाई दियो, जा चला जा बप्पा, रहाई दियो। देखो बड़की माई इतना काम करा करत ही तो उनके रिस नाई लागी। अकेला घास काटे जात रही तो कही चली चल कोयली, तो चलबे तो मना लागी। ओकरे बाद में बड़के बप्पा तुहे माई बड़की अगोरते रही, कहत रही आई जाता तो बोझवा उठा के लेके चला चलता। तो जब नाई आयो है तो हमसे कही कि लाओ कोयली उठवाए दे, हम ही ले चली। हाँ, और तोने पर ये जानत है कि हमार कोनो उहे नाई है घर में। हाँ तो मोटकी सही नाई हमार कोनो उहे घर में। बड़े भिन्नई उठ के तो बात काहे काटत है मोटकी, कहे दे पूरी बात हमें। बड़े भिन्नई उठ के ना कोयली पतोहिया सुन, स्पेशली तोसे कही तो सुन, मोटको रोका चाहत है कि ना कहा। बड़े भिन्नई उठी था तब पूरे घर में झाड़ू लगाई था, ओकरे बाद हाँ तब इनवा काव कहत रहन? इहे कहत रहो बड़के बप्पा कि गैसो पोंछी था। हाँ, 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 होसवाए तो तुरे याद रहा। गैस पोंछी था, और जब गैस पोंछी हुई था, तब काव कहली, "हे, तू नहाबो पहले कि हम?" कि मने इतना जो कह देबे तो ये पहले नहाई ली हैं। ओकरे बाद मोटकी हमसे कहली कि तू जब पहले नहाई लेते हो भला भाई, तो जाते हो भगवान का भोग वोग लगाई देते हो, नहवाई देते हो लड्डू गोपाल का। तो रोज पानी हम गरम गरम करी थे, रोज रोज कोयली पतोहिया पानी हम गरम करी थे, तो लड्डू गोपाल का हम नहवाई और हफ्ता में एक दाई दुई दाई अपना नहवाई देती बाय। तो हमरे जो का मढ़ी कह दिया बा, पहले नीक रहा, घूमत रहन, टहरत रहन। आज के तारीख से, आज के तारीख से झिनकुआ के बप्पा तू हमरे लड्डू गोपाल का छुयो ना हाथ से, बताई देत हई, ताना मार दियो तू। हाँ तो मोटको जाओ तू सधुआओ, लड्डू गोपाल पेट नाई भर दिहे हमार। अच्छा, तो अच्छा देखो अब तू, अब तुहा हमार लड्डू गोपाल दिखाई दिए, कहाँ तक हम पहुँचावत है तू देखा करो, और ना रह गयो ऐसा तो कहो कहो। का करे झगड़ा यह कुल कत्ती करत हो बड़के बप्पा? अरे कोयली पतोहिया त नाई जनते, पिसनो सनावा चाहेली हमसे, पिसनो सान दी था कहियो कहियो। ओकरे बाद अब काव इनका मनसा है, काव कहत ही कि रोटिया तू बनाए दियल करो, सब्जिया हम बनाए दियब। धीरे धीरे जिंदगी हमार धित्तरी के करत जात ही है। हम तो यह कही था सात जनमवा मा मोटकी से भेंट हमार ना हुए। हमसे तो तहार भेंट आजै ना हो तो सात जनम का बात करत हो कहो। खड़ा होई के पूरी बात कह डारे हो, रहो तुम दतवे पीस पीस है, चलो घर तो बताई तुम। ये मोटकी कहवाए है तब कहना है। अरे छता पर जो कपड़ो डारे रहती मोटकी तो वो हम ही आने जाई था। हाँ तो हम खाली मौज करी थे, एकर मतलब यह है ना कि तू घर का कुल काम देखा था और हम मौज करी थे। मान लियो तू हमरे सथवा कमवा कराई देत बाटे तो हमार मजबूरी है। जाते ना देखो, तहार बाप ऐसे करत रहे, तोहरे महतारी के साथे पूरा काम करावत रहे। तो मोटकी, कौनो जरूरी है कि दादा सरसोईया लादे रहे तो हमहू लादी रे? रह दे रे बड़की माई, रह दे, तही चुपाई मार ले, बप्पा नाई चुप होइहैं, हमार कहा तो केउ मनते नाई है। चल अच्छा ठीक है कोइली पतोहिया, तोर बात मान जाइत है, थोरेक समझदार होती बे कोइली। चलो, चलो हम तुहे दइ दियत है 500 रुपया, और आज के तारीख से अब हम्मे चवन्नी ना दिहो। हम्मे लेही के नाई है तहार पैसा, 100-200 जो दियबो करिहैं तो पीठ पीछे तुरंत मांगे लगिहैं, ई काम है दइ दो, ऊ काम है दइ दो, तो का करे दिए लो, दइ के देखावा ला कि हम देखो दियत है, मेहरारू बहुत मोहाइत है, और पीठ पीछे दिमाग लगाए रहिहैं कैसे निकाले के रुपया इनसे।